चलो, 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 नहाओ, चलो। अरे छोड़बो? नहाए लो भैया। हे भाभी, एक काम करो ना, तू जाओ बाल्टी ले आओ, हम पकड़े ही। नाहीं, नाहीं, कहूँ भाभी तोहार ना जइहैं बाल्टी वाल्टी लेके आवे। तू ना नहाबो। हम लेके आए नहाबो, नहाबो। तू नहाओ। नहाबो, सुनो ही, सुनो ही। का? कहूँ ना जाओ ना। हाँ। हम जाई थे बाल्टिया लेके आई थे और कपड़ा उतारिए, भीज जाए। भैया, तू चूतिया ना बनाओ, अब तू भाग लेबो, बैठो। हे अम्मा। का हुआ, अम्मा अम्मा करत हो? बान्हत बान्हत जू कचाई गए। अच्छा, बांधो, चार दिन में अतना बांधे हो और सब नुकसान होन जाते, पानी बरसा है। तब मजूर नहीं लगाए पावत हियो? कहाँ से मजूर लगाई? तोरा सब का करबो, बांधो हाली हाली। अब न बान्हब अम्मा, घाम बहुत तेज लागत है, इतना कुल बांध के खड़ियावा गए, ठीक है। अब सारे बैठी हो आराम से, तुहू बन्हवाइ ले हाली। अच्छा दुलहिन, करो हाली हाली, हिसका ना करो हमार, ठीक है? हे अम्मा। मेला बाद बांध लिया जाई अब। कोई नुकसान हुआ थे तवन का करी? का नुकसान हुआ था? जौन नुकसान हुआ बे रहा होइगा, ठीक है, अब ना होई वही, अब हम बान्हब बान्हब नहीं, चलो घरे, घाम लागत है। घर जाए का करबो? का करब? हाँ। सोवा जाई, जान नहीं पावत क्यों? और यहाँ ही पूरा नुकसान हो जाता, ठीक है, बोल के सूतो खाली दिन भर तोरे। थक गया न अम्मा, चलो भाभी रहाई दियो आए। चलो सुताई लियो, तके आई के का बटोर डारो, ठीक है, एक हाँ, दिन ठीक है, ठीक। हाँ। मेला बाद अब कुल काम होई बस। जब तक ऐसे परा रही, हाँ, नुकसान तब तक ऐसे परा रही, अब नुकसान नहीं हुई वही, ठीक। कोई मेला देखे हजार हजार रुपया लिया जाए, ठीक है? 1 रुपया ना पाइबो, काम तो करत ना है, ना देबे। तब खेत में ना आवा जाए। ना आइबो तो घरे बैठे रहे, मेलो देखे नहीं जाए के। तो कौनो वो ना है कि जावा जाए मेला देखे, लेकिन खेत में ना आवा जाए। लगइबा मजूर, तब देबा पैसा से दुगने तहार जाई तो। दुगना जाई तो जाई दियो, 1 रुपया ना पाइबो। दूसरे के दे देबो। हाँ, लेकिन हमरे लोग का काम तो करत ना है, खाली बतकही छाटत है दोनों। ए अम्मा, तब के कुल कमा करत है? तब काहे नहीं का बटोरत हो, का तू घरे जाए के घाम लागत है, घाम लागत है। घाम लागत है तो का करी अब? तब जाओ बोल के सूतो। हाँ, जाई थे, जा। 1 रुपया अब पैसा दिए के परी तू, का जानी कि पैसा ना देबे, ना मिली पैसा, है नहीं हमरे लगे 1 रुपया, ठीक है? 1 रुपया नहीं है? नहीं है। देखे ना बक्सा। धान सब खेते में परा है, अब काम भवे नहीं, कहाँ से पैसा आई बताओ? बैंकवा पे अभी कल्हिया गए रही हो, 10,000 रुपया निकाल के लेके आई हो, हम देखे ना चबिया खोल के। तब और काम नहीं है पैसा के, खाली तुम्हें सबका मेला दिखाई? तो दई देबो अम्मा, तो का होई जाई? 1 रुपया ना है। तब जावा जाई देखे, तब तो काम ना है करे से खेता में आवत है, बैठे रहो, ना काम ना धंधा। करवाने सबका पैसा दिए। तहरा ना रही जिंदगी में। अखियाँ रोज निहारे रहिया। ओए। का हुआ? कहाँ हिला डोला चल दी? जाए था घरे। घरे? बांध गए धनवा? कहाँ बांध गए हैं भाई, कुल परा है। तब काहे चली आई? तब का करे, इतना कस के घाम लागत है तब। ओ, करिया हो जाबो। तब करिया तो हो ही जाबे। चुपाई मार लौट जाओ खेते में। हाँ, बनाए जाब बान्हे बान्हे, ठीक है? ई का है? तहार अम्मा उधर अब गई ही, भाव बतावत ही बैठ के, तहार बहिनी वैसी रिसिया के भागी आई। ई का है? तो हम अकेले जाई वहाँ बान्ही, हम सत्यार नाई हैं। तब धान ना बान्हा चाहिए? धान ना बान्हा। ई काहे ना बान्हा? अब धान बान्हो जाई तो मेला बाद। मेला बाद? तब मेलन से तोहरन का का ले देख भाई? तुहा कुछ ना करावे के, हमें सबका जाए के मेला देखे। मने हमरे सबके कौनो मतलब ही ना है, घर में मर्दन का मतलब ना है, मेला अपने हाथे गोड़े वैसे गोड़ उठा के चल देबो। तब और का? मने डर दबाव ना है। घर का काम कई के जावे जावा जाए तब का? कवन काम कई के जाबो भाई? धान बान्हे के परा है, पानी बरसा रहा, सब खेतन में जामा जात है, भाई तोरे सब आन्यू ना है ओकरे अब घाम हुए लागे, झुराए जाए, कौनो नुकसान ना है, ठीक है? झुराए जी? हाँ। जब वो उल्टो ना आए है तब कहाँ झुराए जाई? तब का हुआ, मने बान्ह बान्ह ठढ़ियाई गवा है, तना थोड़ा एक बचा है, उ ना होई जाए। अच्छा, एकर मतलब तोहरे सब मेला जाबो मनबो ना? मेला जावा जाई देखे। पैसा रखे? अम्मा से मांगे हैं ना 1000 रुपया, ठीक है, ना दिहे तो धान वान बेच डारा। देखो, फालतू के दिमाग ना लगाओ, पैसा वैसा ना है, मेला वाला कहूँ ना जाए के, ठीक है? कहूँ से हम 100-200 के व्यवस्था करके मार मिठाई ले आए, घरे खाए लियो। हाँ, हाँ, देखो, 100-200 में का हुआ था? अरे, तो नहान मेला में और कौन बहुत बढ़िया चीज मिलत? कौनो चीज अब मन में आई जाए कि लागा का नीक लागत है, खरीद ली, तो वहाँ 100-200 में का मिली? तो हुआँ का नीक लागी तो? बहुत कुछ नीक लागत है, ठीक है, तुम्हें ना बतावे लायक होए तो। ओहो, हर माल वाला नीक लाग। हम खाए पिए वाला बात करित है, पहने ओढ़े वाला बात करित है, ठीक है? तू जौन मेला में जात हो, कहीं गया हो, तो वह हमहू लोग के बतावत है। मने हम मेला में का करे जाते हैं, हर माल वाले कहें, जब वह लड़को रहत है, तो हम ओका जाबे कुछ का है? कौनो जरूरी ना है कि मेला में हर माल वाले वह लड़को खाली बैठा रहते, लड़सियो रहती, ठीक है? तो कुल मिला के चलो, हमहू चला चली थे और खेते में चलो बनाओ धान। हम नहीं जाब बान्हे, तू जाओ बान्हो। तो मेला ना जाए थे भाई? मेला तो हमरा जाए के रहबे, ठीक है, तू रोक नहीं पैबो, हम जाए थे घरे, तू करो यहीं बतकही छाटो। ओहो, का बताई, सब हमरे अम्मा क गलती है। अम्मा गलती होए चाहे जेकर गलती होए, तू जानो तोहार अम्मा जाने, ठीक है? जाओ, जाओ तू, जाओ। हमरे महतारी का बताई, कहेन हा कि यस मेहरारू ना देखो, कमजोरे रही तो डराई, तो हमसे मोटा ठीउ डराते नाहीं तनको। काकी, का हाल है? ठीक है भैया, अपने सुनाओ। और बताओ, धान वान पीट पाट गए? कुछो नाहीं भा, सब वैसे परा है खेते में ही। तो हमरे घरा थोड़े करैया नाहीं रहे आदमी, तो अपने पतोहिया के यहाँ भेज देते, हमार धान बटुरवाइ लियत। पतोहिया भेजी, कौन में भेजी? हमरे घर के काम होता ही नाहीं है, तू कहत हो हमरे घरे भेज देओ। का भाई, तोहरे घरे में इतना करैया है तो होते कौनो नाहीं? नाहीं सुनत ही, काल मेला है, कहत ही मेला देखे जाबे, एक काम नाहीं किहिन, वैसे सब परा है। अरे तो दुइ रोज रोक दियो, मेला वाला देख आए, तब ओकरे बाद में यहाँ करवाए दे, हमार कौन दिक्कत है? जब तक परा सर जाए, इसे पैसा वैसा देवे ना, एको जन का नाहीं करत ही ना करें। नाहीं, हमें ना करो काकी, पैसा तो दे दियो, नाहीं तो आज नाहीं सुनत ही ना, काल के दाएं आउन ना सुनिए, अगर मेलवा देखे नाहीं गई तो। कौने चीज के हम पैसा दे, जब एको काम तो करत नाहीं, दिन भर सोवत ही, मेला देखा कह दियो, यह काम है इनके सबके, तो कहाँ से पैसा दी बताओ? बिटियो के भेज देती अपने, तो कराई लेत, हम ही दे दी मेलवा देखे, कौन बेजा कही थे? जा पूछो जाए तो ले जाओ। हाँ। ठीक है, और का, तब पूछी थे। जा पूछो। कहाँ है? घर है नहीं है। ठीक है, ठीक। दिमाग खराब है, कुल काम खत्मे नहीं हुआ था। ए। का हुआ? थोड़े हमार काम करवाए लेबू? तोहार नौकर वोकर होई का मने? अरे ओकरे बदले तुमका दे दे पैसा, और का, नौकर वाली कौन बात है? हमरे घर के काम खत्मे नाहीं हुआ था, अब तोहरे घरे कहाँ से चली कराई ली? अपने घर के आदमी काम नाहीं करत है, लेकिन दूसरे घर के करवाए लियत है। तो तू करवाए लो हमरे घर का, बस हम तोहरे घर करवाए ली। का करवाए के तोहरे घर? धान अबहीं बान्हे के परा है, चलो बनवाए ली। हाँ, तो तोहार बान्हे के परा है, तो हमार बटुवाए लियो, और तोहार हम बनवाए लियो। अरे तू ऐसे चूतिया बनावत हो, ठीक? चूतिया नाहीं बनाई थे, सुनो ई, 400-500 रुपया दे दिया बे। पैसा वैसा हमें ना चाहिए, चलो कमवा करवाए लो, हम तोहार चलब करवाए लिया। रहाई दे, तब दूसरे खेल लिए बाबू का। हाँ, तब ठीक है, जाओ खेल लियो। तोरे भाभी ना जइहैं? ना जइहैं, भाभी हमरे कैसे चली जइहैं? अरे रोके होबो तू कि केहू खिया ना आयो जायो। हाँ, तब का? पतुआ हुआ घर के, ऐसे हर बार अइहे जइहैं? अरे तो तोहार हुकुम मानत ही हैं। हाँ, हाँ, मानत ही, जाओ। ठीक है भाई, चलाओ, सरकार तो तोहरे चलत ही। हे बाबूलाल, हे, तोहरे घरे गएन हा यार। कब? कहाँ घर द्वार छोड़े घूमा करत हो? कहूँ ना गएन हा, चौराहा पर। अच्छा, अच्छा, थोड़े काम रहा यार, इसना गएन हा तोहरे घरे। काम रहा? हाँ, हमार धान बनवावे के थोड़े और ढवावे के। तो वका खरती हम का कह सके थे भाई? करवाए लियो यार, गाँव गढ़ी में यहाँ तू कामे नहीं बो, तब क्यों दूसर कामे आई? यार देखो, जब हम आपन नाई करे जाइत भैया, अपने खेते में गोड़ नाई रखेन है, तो हम तोहर जाई धान बनवावे यार। हाँ? तोहर हम धान बनवावे जाबे, जब हम अपने खेते में खुदे नाई जाइत है। अरे तो का भवा मर्दे, हम कही दे कि जौन काम करबो उतना तुका मजूरी दे दिया बे। यार ई बताओ, जब हम घर के काम नहीं करते तोरे यहाँ हम मजूरी करे जाबे? तो घर के आदमी नाई करत है, बाहरे के सभे कही दियत है। तब चलो हमरे बनवाओ भाई। खत्म। बनवा लियो। अब हम कही पाई तो तोहार करवाए न दी, यही खरती हम हेरी थे। तो हम ना कही पाए भैया, हमरे घर के काम खुद हुआ, हमरे बहनिया करत ही, मेहरुआ हमरे करत ही, अम्मा हमरे कहूँ चली जात ही खेते। हाँ। तो नाई सुनबो? भाई हम नाई कह पाइब ना। अरे तो ठीक है भाई, कहूँ मजूरे बताई दियो या तो। अब मजूर कहाँ बताई दिया? चलो तब। हमरे घर गए रहो तो अम्मा हमरे काव कही? तोहरे अम्मा कहिन कि हम ना कह पाइब भाई। हाँ, तो तोहरे बहनिया कहिन तो उन्हों नकार दिहिन। अच्छा। चलो अब कहूँ मजूर हेरब। ला, ला, ला। ए, हे, कहाँ चले हीरो बन के? हीरो बन के? हाँ। अबहीं हीरो का बने, कपड़ा चेंज के आई? ना, कपड़ा ना चेंज करे के, चलो नहाओ। ई काहे? मने एक महीना हो गया, देही पानी नाई परा है, बस जात हवा कपड़ा बदल के, बस दने दने निकर जात हो। तो कपड़वा बदली थे, नीक तो लागी थे ना, नहाए कवन जरूरी? गंधात हो जीता, पहले जाओ वहाँ कपड़ा खोल के धरो, वहाँ नहाओ, हाँ, ठीक है? हम ना नहाबे। ना नहाबे। तो आज कहूँ घर में गए ना तो तुम्हें मारब बहुत बुरा, हलै ना देबे घर में। फालतू के दिमाग ना खराब करो, समझियो? हम ना जाए तो नाहीं नहाते तब ना नहाए तो कैसे लात ना अरे अम्मा, एक महीना होई गए नाहीं नहाए, नहीं मनई हुए कि प्रायश्चित हुए कहूँ का। तो आखिर ई बताओ अम्मा, कौन जरूरी है नदिया सूंघे का? आय, हम ना सूंघे कोई ना जाते, बगलिया खड़ा हो तो झचकत हो कि नाहीं झचकत हो? का भैया, हमरे बताओ बहिनी। नाहीं नहायो, गन्हात बाटे कुल। आखिर तोहरन का कवन तकलीफ है? तकलीफ काहे ना है, घर में हो तो तकलीफ होई। आज ऐसन कवन दिन है कि हम जाई नहाए ली? नहान हुए, नहान। ना तो तोहरे नहाओ, हम ना नहाए। तुम मलेच्छ घत बना रहा। हाँ, ऐसे। अरे भाई, ठंडी ना आवा भैया, नहाए लिया कर। अरे ठंडी कैसे ना आवा है, ठंडी लागत। इतना ठंडी ना है कि नहाए भरे ना है। ना तो हम ना नहाब। सुनो, हमारे सब कैसे नहाए ली था, बड़ा भाई हो, हाथ ना उठाओ, जे छोट होते तब तोका बताइत हम। ज्यादा अकिल ना बताओ, घर बार बताई दीत। ठीक है? तू गन्हाबो ऐसे। हाँ, ऐसे। हम नहाब ना अम्मा, बताए दीत। तो यही चला वैसे नहाओ, ठीक है? ये बहरे रहो। कहाँ बहरे रहो? यही बहरे रहो। काहे बहरे रहो? अंदर ना रखा। ए, अंदर। खटियावा उटियावा कुल गन्हात है भैया, नहाए लियो। तो ये का आखिर घर में का करे हले देती हो, खटियावा सूंघे जाती हूँ? अरे आज ना नहाबा तो तुम्हें घर में हले ना दिया बा, और जो कहूँ कोई पल्ला खोल दिया ना तो तेहू के जीव का खैर ना है, वो बताए दीत है। घर तोहरे बाप का ना हो, हमरे बाप का। भले बाप का हुए चाहे ना हुए, तोहरे बाप का हो तो तू ऐसे गुह लगा घूमबो? हाँ, हम चाहे जौन मेर घूमी, तू का ना आए वैसे मतलब है, ठीक है? हम कुल मिला के ना नहाबे, हम तो कुल मिला के घर में ना रहे, दुनिया में चाहे जहाँ रहे, ठीक है? तो ना ही बोलब, ना देखब, ना बोलब। और चाहे तो 5 सेर गुहे लगाए घूमबो, तो ना ही बोलब। ना। तो है। भैसलहा तो हइये हो। कमाए चला जाओ। काहे चला जाई? तब घरे ना रहो तो क्यों ना बोली? सही तो कहा थी भाभी। ना तो हम परदेस ना जाबे ना। ना भाभी, न पकड़ के नहुआओ, चाहे जैसे आज हले ना। नहाए ना लेव, का भा तू ही मन हम ना नहाबे अम्मा, अरे चलो वैसे नहाओ, चलो। हम कहते ना जाबे। ना, चलो नहाओ। हम नहाब ना अम्मा, समझाए दे ना, अब मार जाई। चलो, चलो नहाओ, चलो। ओ, इन्हों का आती। चलो बहिनी, लेके चलो तो। अरे, हम ना नहाबे, बस। ना, चलो नहाओ। अरे दादा। चलो, चलो, चलो नहाओ, चलो। अरे छोड़बो। नहाए लो भैया। हे भाभी, एक काम करो ना, तू जाओ बाल्टी ले आओ, हम पकड़े ही। नहीं, नहीं, कहूँ भाभी तोहार ना जे है बाल्टी वाल्टी लेके आवे। तू ना नहाबो। हम लेके आए नहाबे, नहाबे। तू नहाओ। नहाबे, सुनो ई, सुनो ई। का? कहूँ ना जाओ ना। हाँ। हम जाई थे बाल्टिया लेके आई थे और कपड़ा उतारिए भीज जाए। भैया, तू चूतिया ना बनाओ, तू भाग ले, वो बैठो। अरे, तू भाभी, तू जाओ लेके आ। अरे, लेके आए थे तो ये पानी वानी। अरे, सुनबो हमार बतिया, कहाँ अब वो बाल्टी उठाए, हम लेके आए थे, कपड़ा उतार दी, कपड़ा उतार दी, उतार दी। सही में? हाँ, कपड़ा। झूठ नहीं बोलत हूँ। अरे, अब झूठ छोड़े ना बहिनी, ना भागे जाइए, का कोनो सही ना है। सुनो, भाग के जाबू तो आज घर में हले ना दिया हम, ठीक है? अरे, कपड़वा उतारी थे, बहिनी विश्वास है? हाँ, ठीक है, जाए दो भाभी, कौन पता सही कहत हुआ है। हाँ। हाँ, ठीक है, वह उतारो। बाल्टी अब सामने तो रखा, लेके आई। हाँ, ठीक है, जाओ। ओ, देखो, भाभी भाग गए अब। ए भैया, चलाओ, नहाए लियो ना। वाह, देखो, गलत रहे ना, ये ऐसे गंधई है जीत है। आ तू घर में आएगा तो तुम्हें लाते जूता मारब। विश्वासो करे लायक ना है इनके ऊपर। वैसे दिखाते हैं घुअचूनी है, तब का? आज हले ना दियो घर में बस। तो आज वो घर में चला है तो उनका बढ़िया सेवा पानी खाना वाना खाए हैं कि नहीं? कुछ नहीं खाए पिए हैं, आज आई है ना, तो उन्हें आज देखियो का करें। हाँ, ठीक है, चलो घरे। चलो। हे बहिनी, का? बैठो ना, चलो बान्हो हाली हाल। बान्हे वान्हे के मन नाई कहत है, एक तो मेला देखे के जाए के है, और पैसा नाई दी अम्मा, गुस्सा लागत है। पैसा नाई दीन है, उठाओ तब तनी। उठी का, ई नाई कहत कि ला छोट है, तू ही दे दी। हे 400 रुपया। देखी हो, नहावे जावा जरा भाग गए, जब से मुँह नाई देखाई नहीं। हे भाभी। हाँ भैया। चलो मेला देखि आई। भागो भैया, मेला कहाँ जे, एको रुपया हाथे में नाई है, इनो बहिनी मांगत ही। अब इनके भैया जे है नहाए करती में भाग गए हैं, जब से चेहरा नाई देखाई नहीं। वाह लियो, अपने घर वालन का हम 500-500 के नोट दिया ने मेला देखे कहिया। तार भैया बात अलग है, जानो कि नाही। अरे तो अरे रहा भैया, तब तो दे दियो। और ये सब देख मारे पैसा का पैसा ना हुई, पैसा है निकल देख मारे भागा। पैसा है, कंजूसी करत है तो एक काम करो, हम दई थी पैसा, जाओ मेला देखो आराम से। अरे नाही भैया, हम दूसरे के पैसे से नाही मेला। अरे तब दूसरे के पैसा काहे भाई, अपने पैसा समझो। नाही, नाही, पूछो काहे? आज दई दियो, कल का कि तुम मेला देखे पैसा अरे तो ओकरे बदले कुछ लियब ना हम। का लियबो? ए, बेच दे धनवा। धनवा बेच दी? अरे नाही भैया, धान वान ना बेचो। अब ऐसे धनवा के ली मने? हम लई लेब भाई, हम लई लेब धनवा। तू खाली बेचे के तो तैयार हो। हाँ। भाभी, सही कहा थिन, ला बेच के मेला देख आवा जाए। जब दियत ही ना है पैसा तो तोहरे दोनों जनी मिल जाओ। सही कहो भैया। अब कुछ निकाल दियो ही बाकी। बेच दिया जाए और कुछ पैसा मिल जाए, मेला देख ले जाए। कै रुपया देबो? अच्छा, आगे तो ले आवा जाए। अब पूरा बेच देबो अगर, तब तो काहे मतलब मामला गड़बड़ हुई जाई। पूरा ना बेचा जाए। देखो, पूरा बेच दे तो अम्मा और भैया जान जइहैं। चार बोझ धान बेच दियो, ज्यादा ना है। हाँ, चार बोझ के तोहरे सबका हम दे दिए 500 रुपया। 1000 दे दो, जौने 500 में का हुए, 250-250 में कहूँ कोनो काम हुई? चलो ठीक है, ठीक है, ठीक, लेकिन एक शर्त है। का? कौन शर्त? धनवा जौन कहन ना, तोहे बनवाए लियो हमार पास। हाँ, ठीक है, कोनो दिक्कत नहीं, हाँ, बनवाए लेबे। ठीक है, तो दिहन 1000 रुपया। हाँ, ठीक है, और का? मोबाइल मार दे तोहरे। हमार मोबाइल नंबर जानत हो? हाँ। हाँ, तो वही डाल दियो 1000 रुपया। ठीक है, ठीक। अभी धनवा कैसे ले जाबो? अरे, वो धनवा के टेंशन तो छोड़ दे, हम उठाए ले जाओ। तो ले जाओ। क्या होइगा? हाँ, ठीक होइगा भाभी। हाँ, ठीक है। अब चलो तैयार होइके और चला जाओ जब मेला देखे। मेला मिली, मेला मिलब हमें। ठीक है, अब तू मिलो चाहे भैया चाहे ना मिलो, पैसा हमें लोग का मिल गया, इतने बहुत है। ठीक है, आप मिठाई ले जाओ, हैं? ठीक, हमरे लोग से ना कहो फिर। ठीक है। हमरे घरे कोई जान वान ना पावे, कहूँ हल्ला ना कइ दिए। अरे ना, हल्ला सही आदमी देखात ही। अपने गाँव में जाना नहीं जात है, बहुत अच्छा आदमी है। हाँ। ठीक है? ठीक है, तब चलो तैयार हुआ जाए। हाँ, ठीक है, चुप्पे से, अभी भइयो नहीं आए ना, अम्मा कहूँ गए हुए गाँव। ठीक है? ठीक है। इन्हें घरे का करे जाबो, ऐसे खेतवा से चलो मेला वाला देख के लौटि आवा जाए। और कपड़ा उपड़ा तो जान जइहैं। कपड़ा उपड़ा चेंज करा जाई तो जान जइहैं ना। हाँ, ऐसे चला जाए। हम एक काम बताई थे तुमका। बताओ। ऐसे चलो खेते में ऐसे और मेला देख के और भाग आओ जाई खेते में, बस खेते से घरे चला जाओ जाई, केउ जानियो नहीं पाई। हाँ, कोई ना जान पाए, कानो कान कोई खबर ही ना चली कि कहाँ सब गई हैं, कह दिया जाए कि गवा गए हैं उधरे कुल घूमे। भाभी। का हुए बहिनी? ऐसे तिरपट्टे निकरो, हैं? हाँ। चलो, चलो, चलो। ठीक है, चलो। लेकिन हे भाभी, मोबाइलिया तो हमार घर ही बाटे, तू चलो वहीं रुको और हम जल्दी से मोबाइल लेके आइत है। ठीक है, वहीं जाके रुकी था, तू जाओ जल्दी से लेके। हाँ, दोनों जनी चला जाई ना, तो कहूँ अम्मा देख लिहे तो कहिहैं दोनों मिली कहाँ सलाह बनाए हैं। नहीं, अगुइन पिछइन चलो, साथ में कौन जरूरी जाए का? हाँ, तो हम जाई मोबाइल ले लाई फटाक से। ठीक है, जाओ लेके आओ। ए अम्मा। का भाई? वही दोनों मिली कहाँ है? खेतवा में तो ही, धान बटोरत ही। देखियो अपने अखिया से खेतवा में ही। वो कहत रही खेते के जाइत है, देखेन तो नाहीं है। तब जब खेते में जाबो तब तो जान पाइबो कहाँ ही, बुलाओ उन्हें। बहुत खोपड़ी खराब है, मार देब आज हाथ गोड़ टूट जाए। कहाँ है रे दुल्हनिया है, हियाँ आओ, दोनों जने आओ। आवत ही, देखो, देखो। का हुआ अम्मा? बैठो, बैठो, बैठो। बैठा हो। कहाँ है अम्मा? कहाँ रही? खेतवा में रहे ना, और कहाँ रहे? मार देब, मुँहवा फूट जाए जुड़ते। इतना कुल कमो कर, ऊपर से मरबो करबो। तोहरे पैसा फालतू है? हमरे पैसा कहाँ है? तब इन्हें पैसा के दिन रहा? किस पैसा? खेते में धान परा है, काम एक कहू तो नहीं, पैसा कहाँ से आवे? जब तू पैसा नाहीं दियो, हम नाहीं दिन, तो ये मेला दोनों जने कैसे गई? आहि रे दादा। मेला देखा है। अबे मार दे, मुँहवा फूट जाए इनका, अम्मा बताई दी था दुई का दोनों जन का, हम मेला में देखे ना दुई का दोनों जन का। तू पैसवा कहाँ से पाई तोहरे सब है? बे अम्मा झूठे का दे, अपना बेवड़ा है तो हमरो लोग के उहे बताओ। अब मारे ना, अब लौट जाओ बप्पा। ठीक है, मेला में हुआँ टिकिया और चाउमीन खात रही दोनों तो जन। मने बिना पैसवा के टिकिया चाउमीन चलत है मेला में? अरे आखिर ये मेलवा गई कैसे? पैसा कहाँ से आवा तोहरे सबके लगे, दोनों जन के लगे? कहाँ गवा गए भाभी, देखत हियो? अरे भागो बहिनी, वो झूठा है ना। पैसा कहाँ से आवा? निकारी नहीं। कहाँ से आवा पैसा? सही से बताई दो ना, अब चप्पल निकारेन तो बहुत बुरे मारब। सही बताओ। कहूँ नहीं गवा भैया। तब जब तुम्हें सबका कहेन कि मेला देखे ना जाए के, तो तोरे वहाँ मेला वका सब छोड़ा दुनियादारी, पैसा कहाँ से आवा बताई दो ना, अब मारे लागो। अच्छा ये बताओ अम्मा, तुझसे पैसा मांगेन 1000 रुपया, हाँ। तो कहूँ नाहीं है। नाहीं है। तब मेला जात तब तू ना जान पउती हो? हम लड़कवा गवाह देखी से तब तो कहा हम अपने आँखी से देखे हन, कोई दूसर नाहीं देखा है, ठीक है? टिकिया खात रही हुई नरदा है के दुकानी पे। बोलो सही सही बताओ, बताई दो ना, अब मारे ना, अब निकाले ना अब। बताए भैया, मारो ना तब। हाँ बताओ। जौन खदेरू भैया नाहीं? हाँ। वो कहेन कि अपन धान बेच दियो तो हम पैसा दे देबे। तो धान बेच दे तो। ज्यादा नाहीं बेचना भैया, खाली 1000 रुपए के बेचन। देखत अम्मा, देखत का? देखत, देखत। तो इन्हें मारा, उन्हें हम देख के आए थे, का? बिना मारे छोड़े ना। हाँ। भाग, तोरे सब बर्बाद कर देबो। भाग जल्दी, भाग, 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 उठ के भाग। खाली 1000 रुपए तो बेचन है। फिर 1000 रुपए खाली बेचिस। तो का बात ना? भाग, भाग, भाग। ओ, ये कुल मिठाई दे, बताओ, धान बेच देहन मेला देखे के चक्कर में हो। रुक जाओ, आज और मारब। खत्म।